सब्जी ले लो ताजा ताजा, अच्छा वाला, ताजा ताजा, खेतवे के, खेतवे के, अबहीं के तूड़ के लाई थे ताजा ताजा। भैया हो, बाबू हो, आओ, जल्दी जल्दी आओ। टमाटर ले लो, कोहड़ा ले लो, सरपुतिया ले लो, मिर्चा ले लो, भिंडी ले लो, धनिया के पत्ती ले लो, अदरक ले लो, नेबुआ ले लो। आओ भैया बाबू, पालक के साग ले लो, अच्छा अच्छा, ताजा ताजा। बड़की जिज्जी हो, देखो केतना नीक नीक सब्जिया लइके आए बाटे। अब बहुत अच्छा अच्छा बा, ताजा ताजा, यही में से चलो खरीद लो, भाग चलो, साँझ हुअन जात है, बहुत देर होत बाटे, खानो तो बनावे के बा घरा जाए के। हाँ हो चटकीला बहिनी, सही कहे, अच्छा अच्छा तो बाटे सब्जिया, चलो ले लो ताजा ताजा। पूछो देखो कैसे देत है सब्जिया, कौन सब्जी लेबू तू? का चाही काकी, का चाही? ताजा ताजा सब्जी है, जौन देखो जौन ले लियो हाली हाली। ए टकलहवा, तोर रोटी भात होए दहिजरा का पुतवा उच्छिन्ने गाड़ा, मरी जाओ तू, धस जाओ, अबहीं ही लागे तहार हम का होई, पहिले देख ले उमरिया तब बोल रे टकलहवा। हे, तू केका गरियावत हो? अपने गलतियो करत हो, अपने गरियावते हो। तोका गरियाइत रे टकलहवा, तोका गरियाइत, और केका गरियाइब? लेकिन तो काहे, कौन गलती कई दिहेन है? का रे टकलहवा दहिजरा के पुतवा, हम तोर काकी लागित है ना, पहिले उमरिया देख, हमार बाप लागत है, अबहीं 20 साल के उमर में तै हम्मे ऐसे कहे लागी। अच्छा, गलती भई गई, गलती भई गई। हम्मे सब मोटका जिज्जी कहत है, अब कहे के हुए तो मोटका जिज्जी कहा हो, इतना बताई देत है ना, काकी माई नहीं। उमरियो देखत नाही ना, वो कहत हिन कि हम 20 साल का हन, और यहाँ चार लड़का का माई। या जिज्जी, बाजारी बाजारी में नाई लड़ाई करे के चाही, दूसरे के जैसे आए हो बाजार करे के मारे लगिया तो का होई? चटकिलिया भतार काटा, चुप रहो ना, ये पे लतवा धई दे, मरी जाबू तुरंते। जाओ दादा, बड़की जिज्जी बीच में जे बोले तेसे बड़ा बेवकूफ केहू नाई हुए, कुल जगह बेइज्जती कराओ पुतारू रहती। अच्छा, का लेबू, का लेबू? टमाटर तौल दिया 1 किलो? नहीं, टमाटर ना तौला, उहे कोहड़वा दे दियो 1 किलो। वो 1 किलो होई ना कि नहीं? अरे, अरे माता जी, मतलब मोटका जिज्जी, वो 1 किलो से ज्यादा बाटे, 2 किलो से ऊपर बा, 2.5 किलो कम से कम। ई फिर उछिंदी गाड़ा हमें माता जी कहिस। रुक जाओ, रुक जाओ, उछिंदी गाड़ू, तोहार इज्जतिया बनाई दी, रुक जाओ। अब कोहड़ाओ ले जा, पैसाओ ना दे, बात में मरबो करब। फिर उछिंदी गाड़ा हमें माता जी कहबे, फिर हमें काकी कहबे, तहार मौत होया तो मारी डार। अरे मोटका जिज्जी, अरे मोटका जिज्जी, छोड़ा, हमें मारो ना, मारी डरबू का? ये दादा, भैंस साई उमरे ऊपर बैठी है। फिर कहिस भैंस। हे बड़का जिज्जी, चला हुआ जल्दी से, देर होत बाटे, जानू कि नाई खाना बनावा, तू तो झगड़वे करे लागा तू कुल। अब छोड़ देव जिज्जी, छोड़ देव दादा, तू जेकरे जाने पे लपटियाई जाओ, तेका मारी के छोड़त हो। छोड़ देव, छोड़ देव हमार बहिनी, छोड़ देव हमार मोटका बहिनी, गलती होइ गए, छोड़ देव। हे मर, हे धस जा, मर जा, मर जाओ, छिन्ने गाड़ू। आज ना छोड़ी तो ना भैया बाबू, अगर चटकिलिया खान ना हुआ तो। पैसा ना देबे एक्को रुपया, जाओ छिंदी गाड़ू। काकी माई करत रही ना, अब लेहे एक्को रुपया नाई देबे, जाई तन लइके जाब दावा के साथ। हे जिज्जी, तू तो कोहड़वा पाई गयो, हमहू कुछ फ्री में दियाई दियो। चले में चले ले रे चटकिलिया, चल आधा। आज चली थन खूब नीक के कोहड़ा उबालब, भेली डार के खूब मस्त के मीठ मीठ खाब आराम से। न छिंदी गाड़ू के मार मार के सोच गई है। अरे दादा, हमार कोहड़वा लइके भागत ही मोटकनी भैंसिया।